हे बिसाती हे, गुलाबी रंग के नखुनी नाई ना, गुलाबी रंग के? अरे बाई, तब आ तोहरे सामान आवे, गुलाबी रंग के नखुनी, देखती हूँ ना? अच्छा, हाँ, हाँ, बहिन देखाने यह बाया है। हमें चाहते रही बहिनी, इहे गुलाबकी वाली नखुनिया। अरे आवा हो बहिनी दीदी, आवा लइ लिया लाली लिपस्टिक, सिंदूर, काजर, लइ लिया टिकुली, लइ लिया बिंदिया, लइ लिया गजरा। अरे हे ललका जीजी हे, जाना बिस्तियावा आई बाई, जीजी गोहरावत बाई। अरे दखिनाही, हाँ हो, वह देखवा चटकिलिया खरीदती बाई। चल, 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 अपने सब लइ लियावा जाए, अपने सबका सामान लिए के बाटे। जीजी, हाँ, चला। अरे का खरीदत यहाँ हो चटकीला जीजी? अरे ललका हे, आई है, देखा, आई है, नखुनिया खरीदत है, नखुनिया। की बाटे लइ ली? चटकीला जीजी, हाँ, बढ़िया तो बाटे। गुलाबी, गुलाबी लइ लिया जीजी, लइ लिया, बड़ी बढ़िया लागती बाई। अरे लइ लिया हो, तोहरे सब लइ लिया, जवन सामान लिए के हुए। लाली बाई, पाउडर बाई, क्रीम बाई, काजर बाई, शीशा बाई, कंघी बाई, करियावा काजर बाई, मरकहवा काजर बाई, गजरा बाई, बिंदी बाई, टिकुली बाई, जवन लिए के हुए लइ लियो। अरे मोरी मैया, काजर तो सुने रहे हो, मुला मरकहवा काजर नाई सुने रहे हो, ई मरकहवा काजर का हुआ था? अरे मरकहवा काजर लगाई लेबू, फिर आँखी वाँखी जवन बा पिरात है, पिराए ना। पूरा हो भैया, ऐसे काजर हुआ था? बताओ और का? अरे मोरी मैया, अरे चुपाई मारे रहो, दखिनाही चुपाई मारे रहो। ई हैया काटा बिस्तियावा अपने सबसे मजाक करत बा, मजाक। अच्छा बड़की जीजी, तब भाई तो कहते बा हैया काटा मरकहवा काजर। अरे का भवा, दी मरकहवा काजरा? नहीं, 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 हमें मरकहवा काजर नहीं चाही। अच्छा तो ठीक बा, जवन लिए के होए लइ लिया। अरे देखत ही है, जवन पसंद आए लइ लिया बाई। हाँ, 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 पसंद कइ लिया, पसंद कइ लिया। अरे का रे ललकी दखिनाही अकेले अकेले खरीद लेती है, हमका नाहीं बलायु। अरे बड़की जीजी कुछ खरीदा नाहीं गवा गवाया, वही का आवा हमारे सब। जीजी हाँ, बिस्तियावा आए बा जीजी, बड़ा बढ़िया बढ़िया सामान लाए बा जा रहा हूँ। देखा जीजी, देखा ठेला पर कैसा बढ़िया बढ़िया सामान सजाए बा। चल, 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 देखा जावा जाए, खरीद लियावा जाए, हमहू सामान लिए के बा। अब हवा पारा बाटे तो फिर लिए के परबे करे मेकअप के सामानवा। हाँ जीजी, हाँ, बिस्तिया बड़ा बढ़िया बढ़िया सामानवा लाए बा नवा नवा। चला जीजी, चला खरीद लियावा जाए यहीं से। हाँ, हाँ, चल देखी तो। अरे ए मोटका भौजी, का वैरिया खुसुर फुसुर करत यह? अरे लइ लिया लाली, लइ लिया काजर, लइ लिया पाउडर, लइ लिया काजर, लइ लिया गजरा, लइ लिया झंडू बाम, लइ लिया ढिलाही कंघी, लइ लिया। अरे भैया, तोहरे कहे से लइ लियब कि हमका जौने चीज के जरूरत बा तौने लियब। अरे नाही मोटका भौजी, जवन तोहार मन करे, जवन तोहार जरूरत हुए, वही लिया। अच्छा ए बिसाती भैया हे, लावा पहले एक ठी क्रीम दिया मुँह फाटे वाली। का कहती है भौजी, मुँह फाटे वाली क्रीम? अरे बड़की जीजी, मुँह फाटे वाली कौन क्रीम हुआ था जीजी? अरे उहे वासलिनिया भैया, उहे वासलिनिया दिया। आई ठंडिया मुँह फाट ना जात है ओ बहिनी, देखा थू, मुँह उहे एकदम फाट जात है, होठवा होठवा। अरे त भौजी, यस कहा कि वासलीन दई दिया, तो तब कहत यह मुँह फाटे वाली क्रीम दई दिया। भैया, हम तो चौंक गए, भला मुँह फाटे वाली कवन क्रीम हुआ था दादा? अच्छा, ढेर का बोधन न करा, लावा देखावा क्रीमिया कहाँ बाटे, लावा दिया वासलिनिया। अरे दिया थई भौजी, दिया थई तुमका वासलिनिया। हाँ, एक ठी फेयर लवली क्रीम दे दिया बड़की वाली। और बताओ भौजी, और का लेबू? एक ठी वासलीन दे दिया, एक ठी फेयर लवली क्रीम दे दिया, आ एक ठी दे दिया मरकहवा काजर, आ एक ठी लिपस्टिक दे दिया लाल लाल। मोटका भौजी, यह लाग बा लिपिटिया, लिपिटिया यह ललकी लागी बाई कुल। हेमा से पसंद कइ लिया, जवन कलर चाही। ललकिन कलर हुए एक बार से लागी बाई। ए भैया बिसाती, हमें एकदम खूनी लाल चाही, खूनी लाल, खूनी लाल रंग के लिपिट्टी। हाँ बहिनी, एकदम लाले लाल रहत है, तभे मजा आवत है, हाँ, तभे नीक लागत है देखइ मा। अरे त पसंद करा भौजी, पसंद नाई करतू यही मा से, तमान लिपिट्टी त बाटइ लाली लाली। अरे हमें एक्को ना देखाती बाई खूनी लाल रंग के। अरे मोरी भौजी, अभी खूनी लाल का आवाए, लाल रंग लाल आई तब, अब तू खूनी लाल मांगत यह कहाँ से लाई? जौन बाई है बाई। यह हमन के एक्को कलर अबे हमें ना मने भावत बाय। उहे खूनी लाल रंग के लवैया रहे, अब कौन कलर ली? अच्छा, या बिसाती है, हमका दे दिया एक डिब्बी गुलाब जल, आ एक डिब्बी ग्लिसरीन। आई हाँ बहिनी, ठंडिया के दिना में एड़िया ओड़िया गोड़वा के फाट जात है। बहिनी गुलाब जल ग्लिसरीनिया मिलाए के बहिनी एक्कई में, आ संझवा के लगाए लिए बहिनी, तो बड़ा बढ़िया आराम करत है। हाँ, गोड़ा ओड़ा बहिनी एकदम चिक्कन चिक्कन बना रहत है। लावा दिया बिसाती बाय कि नाई गुलाब जल ग्लिसरीनिया? ए बाय, बाय, सब कुछ बाय, टेंशन ना लिया, सब बाय। हाँ, सब बाय बौराने। मांगत है कब से खूनी रंग के लाल लिपिट्टी। कहता है यही नाई ना। अरे ए मटकाओ। हाँ? केतना लाली लिपिट्टी खरीदत है मटकाओ? केतना लाली लिपिट्टी? देखत यहाँ बहिनी, ये बहिनी एक खरीदे ना, आई के फाटी पड़ी बूढ़ा। सुनावै लागी चारी बात। करे ललकी दखिनाही, जुल्फाही, घुंघुटाही, का वारे तन्हने खरीदत हा कब भाई से? इतना सामान लागत है तोहरे सब जनी का, मई का पकाई। खरीदत रहे अम्मा, मरकहवा काजर। घुघुट्टा हउ नहीं के, मरकहवा काजर खरीदत यहाँ, मरकहवा काजर। अरे, तीनों जनी के नाना देता यहाँ कमाई कमाई बम्बई के नोट। उड़ावा तीनों जनी, काव करे के बाय तोहरे तीनों जनी का? उड़ावा खूब। हाँ बहिनी, हाँ, बेटवा हमार खून पसीना बहाई के हुआँ पैसा कमात है, और पैसा कमाई कमाई भेजत है, ये सब जनी उड़ावत यहाँ कुली। इनके सब जनी के हेरे के बाई। हाँ, पैसा उड़ावत है ई बूढ़ा, अब का मेन चीजियो ना खरीदी, लाली लिपिट्टी ना खरीदी? ए, खरीदा मोटका खरीदा, हम कहाँ मिनहा करत है? पूरी दुकनिया खरीद लिया, ठेलावा सहित खरीद लिया। पैसा कमी बाटे, बनवरिया तो कमाए कमाए देते बाई तुहका। जा भगवान, राम दे बहिनी, यही टाइम हमें बूढ़ा के ऊपर गुस्सा लागत है। हाँ, देखियो बहिनी, तोहरे सब जनी खुदे देखियो, कवन कवन सामान हम खरीदे, कवन नाय खरीदे, और खरीदे नाय पाए, आई के फाटी परी। अब हुक्का ऐसे मुँह बान्हे ना खड़ी रहा, चला तीनों जनी घरे, चला टहली बताई। अरे अम्मा, अब कवन टहली करे के बाटे, कुल टहलिया तो हमरे सब कइ लिया वगा वगा। और का अम्मा, वही के इहे आवा जात बाई, माँज बहारी के, सैंती के, झाड़ू पोछा लगाई के। हमहू गए सरिया मा के गोबर ओबर फेंकी आए, बैरी आ रही हो भैंसी वैंसी, कौनो टहली नहीं नहीं अब। अरे मोटका, अरे जुल्फा हो, अरे घुंघुट्टा हो, तोहरे सब जनी कुछ ख्याल खबर बाय कि नहीं? अरे का भवा अम्मा? अरे गदहिया, आज एकादशी हुए, एकादशी। आज देवतवन के गन्नवा न चढ़े, पूजवा न हुए एकादशिया के। हाँ ही रे मोरी मैया, हमें तो याद ही नहीं रहा अम्मा, आज एकादशिया हुए। तो एकादशिया हुए अम्मा, मने आज गन्नवा चढ़े देवतवन का, जौन गन्नवा चढ़ाए के पूजवा कीन जात है। हाँ, तो आज नहीं तो का बिहान चढ़े? चला तीनों जनी चला उतैली, चला, चला जाए के डंडवा पर से गन्ना, खेते मा से गन्ना काट के लेके आवा पूजा करे की ताई। चल दखिनही, चल, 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 चल। चला हो बड़की जीजी, चला, चला बहिनी, चला। बूढ़ा के हमारा अपने सबका शौक सिंगार के सामान ना खरीदे मिले। चला जीजी, चला, बाजार से खरीद लावा जाए। मुला चला या बहिना, ही तब बूढ़ा अपने सबका एक्कौ गति न छोड़ी है। यही गन्ना महकी हली जाए, यही बीचे मेड़ बाटे, यही मेड़ी धई के चली जा, और वही बीचे में पचसिया गन्ना बोआ बा नरमकी वाला, नरमकी गन्ना काट लिया चढ़ावे की ताई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। ए, का ठीक बा, मोटकऊ, का ठीक बा, आय? पहिले ध्यान से सुन लिया, कई गन्ना कटबू? हाँ, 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 अम्मा बता दे, बता दे, कई गन्ना काटे के बा। अब का मोटकऊ, ठीक बा, ठीक बा, कहती यहाँ। ए अम्मा, जाना तब की 16 गन्ना काटे का वगैरह है अम्मा। 16 गन्ना चढ़ा रहा। अब तोरा अब क्यों लागे और का ढेर लागे अब की? कहो बहिनी, देवता तो वतने रही है ना? अरे रही जा, रही जा, हमका सुधियाए दिया, जोड़ के हम बताई थी। ताई अपन दिमाग ना लगावा तोहरे सब जनी। ते देखत या हो ललका जीजी, बुढ़िया न सहे का चिल्लाती बाय। त हम बतावती है त हम का चिल्लाती है। चुपाई मारे रे दखिनही, बूढ़ा वैसे हैं, बोला करत ही हरदम पकड़ पकड़। सुना रे, एहरी सुना। हाँ, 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 हाँ। चारि गन्ना चढ़े करिया बाबा का, और 11 गन्ना चढ़े बड़के देवता का। 11 चार कई होई गए? 11 अक 12, एक 13, अक 14, अक 15, मने 11 अक और एक अक, 15 गन्ना ई होई गा, एक करिया बाबा का और 11 बड़े देवता का। हाँ, हाँ, 15 गन्ना होई गा, 15 गन्ना। एक गन्ना चढ़े फूलमती देवी का। अरे मोरी मैया, फूलमती देवी के हुए रे दखिनही? ए ललका जीजी, ओए हमहू सोचत हई जीजी। का बा रे जुल्फाही घुंघटाही, का बा तन्ना दोनों खुसुर फुसुर करत या, खी, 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 खी। हाँ, हाँ, कुछ ना अम्मा, कुछ ना, कुछ ना। 15 गन्ना होई गवा अम्मा, आ एक ठी फूलमती कहती है, मने 16 गन्ना, 16 गन्ना काटे के बाई। हाँ, 16 गन्ना काट ली, 16 गन्ना। ई खेते मा की बीचे मा हला, वही बीचे नरमकी गन्ना बोए है, वही मा के 16 गन्ना काट लिया। आ तोहरे सब जनी चुहे के हुए तो काट लिहू गन्ना, हाँ, चुहे के ताई अलग से। अच्छा अम्मा, ठीक बा अम्मा, ठीक बा, समझ गए। अच्छा तो तोहरे सब जनी गन्ना काटी काटी लावा, हम जात हई पछू वाले खेतवा मा, जाई देखी मुरई उरई उखाड़ लाई दो चार ठो दाली साथे खाई का। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, ठीक बा, ठीक बा, हमें सब काट लिया जाए। चलिए अब वहीं घरा चल के चौरियो सैंते के परे, देवतवन के चौरिया। अरे मोरी मैया, एक चीज तो भुलाइन गयो। हाँ? अरे ए अम्मा, ए! का बा रे मोटकी, अब का बाय? अरे अम्मा, हम कहत रहे अम्मा, गन्नवा जवन लावा जाए काट के, ऐसे गेड़वा सहित ले आवा जाए, पतिया सहित, कि गेड़वा तूर के फेंक दिया जाए यहीं? कहो मोटका, भुलाई गई तू, तू नाई जानती कैसे चढ़त है, गेड़वा सहित चढ़त है कि गेड़वा तूर के? अरे अम्मा, उहे तो ध्यान नाई आवत बाय। जानो तब किया वैसे चढ़ा रहा, बिना गेड़वा तूरे, उहे तो यही ताई तो पूछती है अम्मा तुहसे। गेड़ नाई तूरे के बाय मोटका, वैसे सोझे गन्ना लइके आवा गेड़ सहित, वैसे चढ़े। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा, इहे बतिया कन्फ्यूज रहे अम्मा, यही ताई पूछे है। ठीक बा अम्मा, अब जा तू, जा तू, हमें सब काट लावा जाए। नानी लोग गए, अब ना काम ना किसी भी ढंग से कई लिए। अरे बूढ़ा तो हमारा नसहिन का गुस्सा थी को हो बहिनी, जब भाई देखा तब भाई मुँह सिकुड़े रही हैं। हाँ, नहीं के रिसी लागत है हमरे। अच्छा ए बड़की जीजी हे, अरे जीजी का सोचत यहाँ हो? चला हला जीजी गन्नावा मा, गन्नावा मा हला जीजी, हाली काटा जाए। हाँ जीजी, 16 गन्ना काटे है को बाय। अरे तो यहू बाती का चलती हूँ ना, यहीं कहीं हाली जा। आवा, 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 आवा दोनों जनी आवा। का रे दखिनाही, कवन गन्ना कहे रही बूढ़ा? चपसिया गन्ना, चपसिया। हाँ? अरे बड़की जीजी, छपसिया गन्ना नाई जिज्जी, पचसिया गन्ना, पचसिया कहती रही बूढ़ा। जाओ जिज्जी, तू जस उल्टा पुल्टा नाव लियत यहाँ जिज्जी। अरे नाही रे बहिनी, हमरे ध्यान नाही रहा है, कंफ्यूज होई गए रहा, बूढ़ा पचसिया कहती रही कि छपसिया कहती रही। नाही बड़की जिज्जी नाही, पचसिया गन्ना, पचसिया। हाँ, तो इहे तो आई जवन काटा गवा गबाए, इहे तो आई ना पचसिया गन्ना। हाँ जिज्जी, हाँ, इहे आई जिज्जी, इहे आई, इहे नरम की पचसिया गन्ना। कहे रही न बूढ़ा काटे का। अब बढ़िया बाय तो फिर, अबे भरे काट लिया गवा गा। अब चला लेके चला जावा जाए। चूहे टाइम मन कहे दुई चार गन्ना तोरी लिया, काट लिया। हाँ जिज्जी, काहे ना हो जिज्जी, काहे ना? आखिर चूहा ना जाए गन्ना, एकादशी हुए आज तो। हाँ, और का जिज्जी, एकादशी एक दिन तो मजा आवत है गन्ना चूहे में। सब वीडियो देखे वाले भैया बहिनी दीदी लोग का एकादशी के अग्रिम बधाई। हाँ बहिनी, भगवान सत्यनारायण के कृपा आप सब पे बनी रहे। अरे भैया बहिनी दीदी लोग, आपो सब तो गन्ना वन्ना चढ़ावत होइहैं एकादशी के रोज घर के देवी देवतन का। हाँ बहिनी, हमरे सबके तो चढ़त है हो, पुजैया हुअत है, पुजैया, गन्ना के पुजैया हुअत है। हाँ बहिनी, अब अरे बूढ़ा जवनी है, अबहीं ले गन्ना नाहीं चुहे है ना, अबहीं एकादशी के रोज जवन बा पूजा कइ देइहैं, देवतन का चढ़ाई देइहैं गन्ना, ओकरे बाद हमारे बूढ़ा गन्ना चुइहैं, गन्ना के रस पीहैं, गुड़ खइहैं। ओसे पहिले बहिनी गन्ना के कौनो भी चीज नाहीं खाए हैं हमारे बूढ़ा। अरे चला नरम की गन्ना चढ़ाई दिया जाए, चढ़ाई दिया जाए, और घर के देवी देवतन का मनाई लिया जाए, और घर के देवी देवतन का मनाई लिया जाए, मनाई लिया जाए, हो मनाई लिया जाए, चपसिया गन्ना चढ़ाई दिया जाए, मनाई लिया जाए, हो मनाई लिया जाए, पचसिया गन्ना चढ़ाई लिया जाए। चला घर के देवी देवतन का मनाई लिया जाए, नरम की गन्ना चढ़ाई दिया जाए, नरम की गन्ना चढ़ाई दिया जाए। बहिनी हो एकादशी मनाई लिया जाए, बहिनी हो एकादशी मनाई लिया जाए। बारम बाबा बिना पूड़ी कई मनिहैं ना, मनिहैं ना, यही देवता हुई बिना पूड़ी कई मनिहैं ना, मनिहैं ना। बारम बाबा बिना पूड़ी कई मनिहैं ना, मनिहैं ना। यही देवता हुई बिना पूड़ी कई मनिहैं ना, मनिहैं ना। हो बारम बाबा बिना लपसी कई मनिहैं ना, मनिहैं ना। यही देवता हुई बिना लपसी के मनिहैं ना, मनिहैं ना। अलइक बलई ना गावा मटका, अलइक बलई ना गावा। बरम बाबा के पूजा नाहीं हुअति बाय, जौन बरम बाबा के भजन गावति अहा। घर के देवतन के पूजा हुअत बाय मटकौ, घर के देवतन के। जे कहूँ रिसियाई जइहैं ना, त फिर अघाई जाबू अघाए। अरे मोरी मैया, हमें तो ध्यान ही नाहीं रहा। अरे मोरी मैया, ई का होत बाय दादा? कल्ले माफी मांग लिया तीनों जनी घर के देवतन से, नहीं तो रिसियाई जइहैं तो जनती हूँ नाहीं काउ करिहैं। देखत यहाँ बहिनी, करत यहाँ घर के देवतन के पूजैया और गावत यहाँ बरम बाबा के भजनी। अरे मोरी मैया, अरे जय हो करिया बाबा, जय हो बड़का देवता बाबा, जय हो फूलमती माई। अरे माई, जवन गलती भई हुए तवन माफ करियो माई। जय हो घर के देवतन की जय हो। भूल चूक माफ करा, क्षमा करा, क्षमा दा दिया अपने बाल बच्चन का, गलती होई गए। बड़की जिज्जी ज्यादा परेशान ना हुआ, जिज्जी परेशान ना हुआ। घर के देवतन की ताई भजनिया गाय दिया काट, अब मनाहगे हो जइहैं। हाँ जिज्जी हाँ। अरे गन्ना पचसिया चढ़ाए हई, गन्ना पचसिया चढ़ाए हई, आवा हमारी बूढ़ा हो। अरे मोरी मैया, बूढ़ा तो हमारे बगलिए बैठी हैं। आवा हमारी बूढ़ा कई बूढ़ा हो, चुही लिया गन्ना पचसिया, आज हुए एकादसिया। आवा हमारी जिया बूढ़ा हो, चुही लिया गन्ना पचसिया, आज हुए एकादसिया। अरे गन्ना पचसिया चढ़ाए हई, हाँ गन्ना नरम की चढ़ाए हई। आवा हे बाबा, आवा हे बाबा करिया, चुही लिया गन्ना पचसिया, आज हुए एकादसिया। आवा आवा हो हमारी बूढ़ा अजिया, चुही लिया गन्ना पचसिया, आज हुए एकादसिया। अरे गन्ना पचसिया चढ़ाए हई, गन्ना नरम की चढ़ाए हई। आवा आवा हो अबहीं आए ना एक्कौ देवतवै, गन्नवा चुहै, भस चढ़ावो गवा गबाए। अरे त काव करी, बूढ़ा मनावत दनावत तो हई, अउतै ना है त काव करी। अरे मोरी मैया, कहो ललका जीजी, देवतवा अइहैं अब्बै फुराई फुरकई? का जानी रे दखिनाही, उहे त हमहू सोचती हई। कहत त वहे बूढ़ा, बड़की जीजी कहती है। रे मोरी मैया, अरे ललका जीजी, हम तौ नाई देखे हई देवता पितर अबहीं तक। रे हमहिन कहाँ देखे हई रे दखिनाही? अरे चला ललका जीजी चला, अब्बै देवतवा अइहैं, जब बूढ़ा कहती है तब अब्बै अइहैं, गन्नवा चुहै, अब्बै देख लियावा जाए जीजी। यहाँ देवता पितर के दर्शन अपने सो कइ लियावा जाए हो ललका जीजी। हाँ, हाँ, काहे ना रे दखिनाही। अच्छा, हे मटकी हे, एकाध ठो भजनिया गाओ, भजनिया, भजनिया एकाध ठो गाओ, तब अब्बै वही लागे के जान आवे देवतवै। जनी रिसियान है ना आवत है। अच्छा, रहि जा अम्मा, रहि जा, गाई थी भजनिया। आहि रे मोरी मैया, गजब के डरामा बाय हो बहिनी, गजब के बड़की जीजी के घरे। मुला बहिनी मजा आवत है हो, हमार तो देखई मा। राम नाम का माला जपे रे कोई दिल वाला, राम नाम का माला जपे रे कोई दिल वाला। ओ माला मैया सीता जपी थी, वो माला मैया सीता जपी थी, सीता जपी थी हो सीता जपी थी। ले गया धनुष वाला जपे रे कोई दिल वाला, ले गया धनुष वाला जपे रे कोई दिल वाला। राम नाम का माला जपे रे कोई दिल वाला, राम नाम का माला जपे रे कोई दिल वाला। अरे मोरी मैया हो, हे देखा अम्मा हे, सियरवा आइ गए है काटे गन्नवा देखी के। हाँ? अरे चुप मोटकी चुप, सियरवै ना हुआ, ये देवतवै हुए, देवतवै घर आके सियर बन के आया है। अरे नहीं तो हुए बूढ़ा बुढ़ऊ, अरे जिया सास ससुर, इन्हीं सबके तो बलावत रहे अबहीं के, गन्नवा चुहै की ताई, इन्हीं सबके तो पूजवा होती बाय। अरे मोरी मैया रे मैया, देवतवै सियार बन के आया है दादा। चुहि लिया महाराज, चुहि लिया गन्ना आपन, चुहि लिया, चुहि लिया फूलमती माई गन्ना चुहि लिया, आपन पूजा पाठ स्वीकार करा, हमरे सबका उद्धार करा, आशीर्वाद दिया, आशीष दिया, वरदान दिया। बोलो जय हो एकादशी माई की। जय हो।